केथा क अंडवा लियाई बाटा? केथा क अंडा होत है? वही पूछत ही। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। हमारी लागत तगड़ा जुटा है का सारन। हे बेटवा, चिरौजी, अरे देखा यार, तोहरे बाबू आए हन बम्बई से। पतोहिया, सरवन हन सनकतई ना आए हन। अरे यार बाबू, तू मारा हमार दुनो अंडा फोड़ डाला यार। ई का बे? आउते मान सरवा अंड संड बोले लागा। मतलब भवा सुबेर, उठाए लेबू मोबाइल और चलावे चालू कर देबू। का करी, नहीं चलाई तब? अरे मोबाइल चलावे समय होत है कि मतलब सुबेर भवा तो वही चलावे चालू कर देबू। मोबाइल लेहे है, चलावे बिना कि दाली में डाल के खाए बिना एका? अरे हम नाई कहत है तू दाली में डाला, सब्जी में डाला, मतलब कौनो चलावे समय होत है। कौनो समय में चलाई? नहीं, चलावत रहा, ऐसे चलावबू ने तोहर अँखिया ऐसी बड़ी बड़ी निकल आए। रहाई दे, हमार बड़ी बड़ी निकले ने, तोहार तो बची रहे, तब तोहरे वाली लगवाई लेबै। मतलब हमार वाली लगवा लेबू? बात ऐसे बोलत हू जैसे कि कौनो बात ही जरा ही नाहीं रहत है। का बातिक जर न बोली, बातिक पुनई बोली? तोसी न बोलबे बेकार है। आइयो, खेते के काज बार न जवात होए कि जाए देखी, चार मनई रोज जात हिन खेते गईती। पता लाग केहू कहे घास उखाड़े के, उखाड़ लाई जाए पूरा गेहूं। हमार संती तो हईन, चला जावा करें। ला, तोहका बोले न बोले कौनो मतलबे नाहीं बाटे, वही बात दोहरउबू। का बात दोहराई थे? कहा तई ना तोसी बोले बेकार है। और हाँ, एक बात बताओ, भूल गए, आज बाबू आवत हन। का करी बाबू आवत हन त? अरे बाबू आवत हन, जब कुछ नाश्ता पानी बनाए देवे की। कौन नाश्ता पानी बनाई? चीनी त लई आई रहे एक पौआ, चबाई के बैठ गया। जब भूख पियास लागे चीनी पुधावा। अरे त मतलब बाबू आवत हन, बाबू के चीनी पियउबे चाय? और का, पहले चाय पानी न कराउब, पहले बाबू के कह दे, बाबू ला खानवे खाई ले न। हाँ त और का, पता लाग टेशन से उतरा होए, चला आवा तोही मुँह झुरवाए। का बनाई तब? का बनाबू का? जा सब्जी उब्जी बनावा। केथा के सब्जी के बनाई? आलू नाई बे? कुछ नाई ने। कुछ नाई बे? नहीं। अच्छा हाँ, बहरवा हम अंडा लिया है, दूध खटियो पर रखे है, जब वही भुजिया बनाई दे और परेठा बनाई दे। केथा का अंडवा लियाई बाटा? केथा का अंडा होत है? वही पूछत ही। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। तोका का बताई? कहो, सरवा दुइये महीना में हमार घर ऐसन बदल गया कि जना हमार घर ही ना आई है। आज का करबा, गाँव गाँव, परदेस साला परदेस ही है। यही से जाए के बाद अच्छे अच्छे बदल जात हैं। आय, सरवा दरवाजवा बंद देखाता। यहाँ सारे हमें लागत दुपहरिया के मजा लूटत हैं। लूटा सारे। अब न लुटिहीं त का बुढ़ाई जाए लुटिहीं। हे बेटवा, चिरौजी, अरे देखा यार, तोहरे बाबू आए हन बम्बई से। पतोहिया, सरवन हन सनकतई ना आए हन। हमारी लागत तगड़ा जुटा हन का सारन। बेटवा, जा सारन ना सुनत हन, खलिया ही काम से खुदई ही। वहीं हमार बुढ़िया होतई और जान जात के बुढ़वा आवत, जान ल भाई, बुढ़िया गिरत पड़त, ऐसे फाट पड़त ऊपर हमरे। अब वही पतोहिया आ जाए, मान ल ऊपर फाट पड़े, तो बेटवा साथ चपबो करे हमइन के, जवन परदेस का हवा लाग बा, सार निकाल लेही कुल हवा। अरे हे, देखा बाबू आइ गइन हो। का हो, चला चला जल्दी से गोड़ धरा बाबू के। बाबू, पालागी। अरे खुश रहा बचवा। पालागी बाबू। दुलहिन, खुश रहा। अरे यार बाबू, तू मारा हमार दुनो अंडा फोड़ डाला यार। ई का बे? आउते मान सारा अंड संड बोले लागा। अंड संड ना बोलत है यार बाबू, रचिक उठे। यार देखा यार, दुनो फोर के धई देहे यार। अरे सारे, तोका यहाँ खटिया पर रखे का है अंडा? यार बाबू, दुकान से लइके आए तो यहीं रख दे, चला गए घरे में। ससुर, तोहरे घरे में खूंटी नाई ना, वहाँ टांग दे चाही। मान ले अगर हम न बैठित, कुकुर बिलार बैठ के फोर न उतन सरऊ। अब दुलहिन। हाँ बाबू। हला है बैगी, एम कपड़ा हमार पछार दुहू। ठीक बा, ठीक बा। बाबू, कपड़वा त दई दिहा, पहिले न पछारे बिन। हाँ, कुछ लइ आई बाटे कि नाई खाए पिए वाला? अरे दुलहिन, अब तोहे का बताई, लेहत रहे ढेर चीज। जान ला, इतना बड़ा, इतना बड़ा टाफी, बिस्कुट, नमकीन एकदम भरे रहे। का भा बाबू? सही में बाबू, बा कि नाई? अरे दुलहिन, एका जिन खोला। एका ना खोले, मन नाई ने? तब कहाँ लेहे बाटा? अरे दुलहिन, का बताई, जानते है बे? का भा बाबू? जैसे मान ले अटैची में लेहे रहे। हाँ। अब फूलपुर स्टेशन पर उतरे है। हाँ। चला गए पेशाब करे। हाँ। तब से सरवन दुई मिला आन जाने। हाँ। दू चक्का से आन हमारा अटैची लइ भाग गए। ला, बाबू जाना बच गया तो है ना लेके भागे नोन। अरे दुलहिन, इटा कहाँ टांगे रहे ने, कपड़वा लग चला जाते हैं। हाँ। अरे यार बाबू, तोका हमका बतावे ला रहन यार, हम चला आए तो कम से कम टाफी उफी तो बचा रहते। देखा था दुलहिन, एका सारे टाफी बिस्कुट के ज्यादा पड़ी बे। अगर बाबू कोई मार डलतन तब बे। हाँ। सारे तोहरे बुद्धि एक पैसा कभऊ होए न। अरे यार बाबू, वही हम सोचे यार कि बाबू कैसे टाफी ओफी ना लिया है ना, इतना दिन में आए हुए बहन है। यह सारे पूछा है, एका ना बताया बाबू, बताए होता तो गाड़ी साइड लिया ही आए। बाबू कब से पैदल आवत हैं? बात तो सही है। पता नहीं। आज गया ना बाबू। देखत है दुलहिन। का पता नहीं कितना मीठा खात ही नेन। चीनी लियाई के धरे रहन, उहो चबाई के धई देहन। आप देखा दुलहिन, इहे या इनकर न। और का? तू यार बाबू, अब पतोहिन सुनबा आई गया, जा तू पहले खाना बनावा जा। अरे सारे माँ पतोह सही बात करत तो पतोह न सुनब। हाँ सुन ले, हला ई फुटल का अंडो जा बनाए, बाबू भुजिया खइहैं, जा। आमलेट बनाई, भुजिया एकर। अरे दुलहिन कुछ न खाब। हाँ। काहे बाबू? कन्नी कहाँ से अंडा लेके आई बा? अब बाबू दुकान से लेके आए, जाओ तू बनावा जा। जाए तब? हाँ, जा। जा बनाए जा। ठीक बाबू, जाते हैं। हाँ, जा। कपड़ा पछार के डाल देब, नहीं? हाँ, दुलहिन, हाँ, हाँ, पछार। पछार दे। खाए पिए वाला तो कुछ लेके अउबे नहीं की है। अरे दुलहिन, बा 100-50 रुपये बचाओ, वहाँ एक दे दे, कुछ लेट आए। ठीक बा। जा तू। अबे, जब तोका पता रहा कि बाबू आज आवत हैं, काहे आए ना बे लियाई आवे? अरे यार बाबू, अगर हमका पता हो चोरी होइ जात ने, तो हम खुद ही चले आत, लेकिन अब हमका थोड़ी पता रहा चोरी होइ जाए। चोरी नाई भा रहा सारे। काहे बाबू, तुहिन तो कहत है चोरी होइ गया रहन। अब सरऊ, वहाँ दुलहिनिया के सामने कहे कि कुछ ना लिया रहे, दुलहिनिया भड़क जात ना यार। यही नाते पोछ पानी बनाए, हम कहे चोरी होइ गवा। का यार बाबू, मतलब तू बहुत हाकई वाला बाबू है यार। बस सारे का, अब पहली जाए कही का बे, ई तो हम बचपना ही कही। जानत है यार बाबू, तोहार आदत हम। एक बात यह जानते हैं? का? दो दिन सारे पेशाब नाई करे है भाई। काहे बाबू, ट्रेनिया कतौ रुकी नाई रही क्या? नहीं बे, हम सोचे जवन कपड़वा ना ले रहे, हाँ। तो सही सही चोरा ले जाते तब। हाँ बाबू, ई तो बात बा, छोड़ता ट्रेनिंग चोराइन लेते हैं। यही के नाते हम कहे, जा रे बुजरी, कम से कम कपड़ा रहे तो रंग रंग बाबू पहन के निकलही, परदेस आए हैं ना बे। हाँ बाबू, चला बाबू, ठीक बाटे, देखी खाना बनवा दी, तोका भूख लगा होए ने। नाही, भूख कहाँ लगा बा? काहे बाबू? सरऊ। अबे साले। इतना दूर से आए, तोहे न समझे चाहे। तो बैठा रहा यार बाबू, हम बनवा दिए तो ये गरमात है, बैठा रहा। जा सारे, चाहे तई बनाओ, चाहे मेहरारू से बनवाओ।